हियो, का करत हियो? आओ जिज्जी, आओ। अरे, ये बढ़नी बढ़नी झुरवावत रहन जिज्जी, टाँड़िया पहिया चीरन ना, तब ऐसे बहाई दिहन ना, तब से परा रहा, तब वह झुरवावत रहन। आओ जिज्जी, बैठो, आओ। ई जिज्जी हथवा में का लिहा घूमत ही? मास लिहा घूमत ही, का करे घूमत ही मास लिहा? अरे बहिनी, तू नाहीं जान पाई है कि कोरोना वायरस फिर से फैल गा है, यही से मास्क लिहा घूमित है। और तू बतावे आन है बहिनी। का कही जिज्जी, का कहियो? कोरोना वायरस फिर से फैल गा है। ई कोरोना वायरस होए कि जन्मदिन होए कि शादी के सालगिरह होए, हर साल आवा करत है। हाँ ललका, ऐसे तो भबई कीन बहिनी, ई हर सलिया आई जात है दादा। ई कहाँ जान पाई जिज्जी, अबही तो माहौल सब अच्छा अच्छा चलत रहा, अबही कुछ नहीं सुन परा रहा। आज सुबेरे सुबेरे बहिनी जैसे मोबाइल उठायन, तैसे कहन कि लाओ सालू कार्टून कॉमेडी देखी, तनी जीव हरियर करी और आनंद ली। तैसे बहिनी हर न्यूज चैनल पा उहे किरौना, उहे किरौना, जौने चैनल खोलो बहिनी न्यूज वाला, तौने पा किरौना, किरौना वायरस बतावे दादा। तो बहिनी देखेन तैसे कहन जाई दखिनहा और ललका का बताए आई, जागरूक करी और होशियार हो जाए। भल कहा बड़की जिज्जी आई हमें बताए दियो, नहीं हम जानी ना पाई जिज्जी। 4 रोज से हमार मोबाइल खराब है जिज्जी। चुन्नू पापा से कही थे कि बनवाए लाओ मोबाइलिया, और सुनते नाहीं है। जब से जिज्जी हमार मोबाइल खराब होइगा है, तब से हमार जीव नाहीं लागत है। बस कार्टून देख लियत रहन, सालू कार्टून कॉमेडी, तो तनी भर जियरा हरियर होइ जात रहा। हमहू तो बहिनी सालू कार्टून कॉमेडी देखत रहन, उहे तो एक रास्ता है जीवगनी करे। पहली चक्करवा तो जिज्जी ई कोरोना वायरस चाइना में फैला रहा, अब सी कहाँ से आवा ई कोरोना वायरस? फिर वहीं से आवा है ललका। तब हुआँ से कहाँ से आएगा जिज्जी? हुआँ से तो सरकार कौनो ताल्लुक, कौनो रिश्ते और संबंध कौनो रखता ही नाहीं है, तब कैसे से हुआँ से नहीं आएगा कोरोना वायरस? ताल्लुक संबंध से हुआ था कि एयरपोर्ट से आ जात है ई कोरोना वायरस? अरे जिज्जी, कोरोना वायरस हुए कि कौनो अमीर आदमी हुआ, एयरपोर्ट से नहीं और जहाजी से आ जात है? ई ललका जान नाहीं पायो, जब मनई यह देश से वह देश से आवत जात है, तब वही के साथे ही चला आवत है। और बाकी वो अमीर आदमी ना होए बहिनी, वो कई अमीर आदमी टारे है। तब तो ये पहर सरकार का ध्यान दे चाह रहा। अरे ललका, सरकार एकदम चौक चौबंद है, हर एक चीज की व्यवस्था करे है, लेकिन वो वायरस वो फैल जात है। अरे बड़की जिज्जी, चाइना वाले सस्ता सामान दे दिया, ई सामान सस्ता दिया दे, दहिजरी पूते कोरोना वायरस फ्री में दे दीन ही। वैसे भवई कीन ललका बहिनी। तब ललका बहिनी, अब हम चलित है अपने घरे और सबका जागरूक करो कि सैनिटाइजर वगैरह सब लगाए हाथे में, और लड़के खाना खाई तब हाथ धोए बिना ना खाए, और एक ठो साबुन मंगा लियो लाइफबॉय, वही से नी लड़कन का कह दिया करो हाथ धोए तब खाना खावा करें। भैया बहिनी लोग, आपो लोग सतर्क हो जाओ और मास्क ले लियो और सैनिटाइजर ले लियो। हाँ जिज्जी, जाइत है हमहू और गाँव भरे में बताई कि सब सतर्क हो जाए और लड़कन का ध्यान रखें कि जब लड़के खेल के आवे तो खाना वाना दिया करें, तो बिना हाथ धोए कह दियो खाए ना। ठीक है, हमहू चलित है और जाइत है अपने घरे और एक दुई जन का जो मिली है रास्ता में यहाँ, तो हमहू बताई कि कोरोना वायरस फैले वाला है बहिनी, सबे होशियार हो जाओ भैया, सबे होशियार हो जाओ। सुन लियो बड़की बहिनी और भैया सभी, अगर हमरे दोनों जन का सूचना अच्छा लाग हुए तो जरूर कमेंट्स में बताएं और ज्यादा से ज्यादा शेयर करें और सालू कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब जरूर करें।